हेलो, हाँ बाबू नमस्ते। हाँ बाबू, और हियाँ सब ठीक है, आपन बताओ। अम्मा सब ठीक हैं, भैया भौजी सब ठीक हैं? केकर फोन है छोटका, केसे बतलाती है? कुछ नहीं अम्मा, हम अपने बाबू से बात करत रहेन। बस बस, बाबू अम्मा से बात करे के जरूरत नहीं ना, जितना कहा थे उतना करो। का करी अम्मा, हम तो खाना पीना कुल बनाई डारे हई। खाना पीना जाए चूल्ही भाड़ का तहार। हाँ? कह देन कि हमका 5 लाख रुपया चाही, तो चाहे जहाँ से लेके आवा, जाए के अपने नैहरे से, अपने बाप से, अपने भाई से मांग के लेके आवा, और ना ते घर में तहार गुजर न होए, बताई देत हई। अब हम कौन गलती कर देन सासू अम्मा? जितना आप लोगन कहे नहीं उतना तो हम करत हई। अब हम कहाँ से पैसा लाए के देई? 5 लाख रुपया कहे रहे बियाहे में दे खातिर, अबहीं तक मुँह ना देखाए और ना पैसा देहे। कहाँ गयो पैसा? हमका 5 लाख रुपया चाही तो मतलब चाही, हम और कछु नहीं जानी। कहाँ से देंगे सासू अम्मा हमार बाबू? आपन जगह जमीन कुल बेच के तो आप लोगन का जवन दे पाए कुल सामान तो देहे, अब कहाँ से दिए? ए बाबू के पास इतना पैसा नहीं ना आप लोगन का दे खातिर। बियाह का करे के हैं जब पैसा दे खातिर पैसा ना आए रहा उनके, तो ले जाए के वैसे कहूँ किया दलिद्र भिखारी किया कह दिए होते। सबका कमासुत दमाद चाही, घर दुआर पक्का पोढ़ी चाही, परिवार बढ़िया चाही और दहेजो न लागे। ई कहाँ का नियम हुए? हम कुछ ना जानी। हमका पैसा चाही तो मतलब चाही, चाहे जहाँ से लेके आओ। हाँ? ए सासू अम्मा, हमार भैया बाबू बहुत गरीब हैं, इतना रुपया वे न दे पइहैं। हमार बियाह करे के चक्कर में उनके खेत बाड़ी कुल बिकी गए, अब उनके पास कुछ ना बचा है सासू अम्मा। का कछु नहीं पता, हम कछु नहीं जाने, हमका पैसा चाही तो मतलब चाही बस। तहार बाप अपना बिक जाए, चाहे अपन घर दुआर बेच दे, घर दुआर तो वही बचे हुए ना, ओका बेच दे के चाही, और चाहे अपन लड़का बच्चा बेच दे, मुला हमका पैसा चाही तो मतलब चाही। नाचे गाँव में पैसा नहीं मांगित है, तहार बाप खुदे हमरे दुआरे कह के गए रहा है कि पंडिताइन हम इतना रुपया तुमका देबे, तो कहाँ चला गए रुपया? से एक बियाह करे वाला हमरे घरे आवत रहे हैं, स्कॉर्पियो, बोलेरो और हवाई जहाज ताहर ले देत रहे हैं, लेकिन तहार बाप आए हमार गोड़ पकड़ के ही गिड़गिड़ाए लाग है, हम पसीज गए हैं, दया आई है कि लावा कई लई, हो सकत बिटिया सुन्नर मुन्नर हुए, करतबी हुए, घर दुआर हमार सवाच लिए, मुला तू हमरे मन के नाई ठहरू। हाँ, तो हमारी लड़की के कमी नाई रहा। हाँ बहिनी, एक से एक हमका पतोह मिलत रही हैं, और बड़े से बड़े घराना के, करतबी, पढ़ी लिखी, ग्रेजुएट। ए सासू अम्मा, हम अपने बाबू से पैसा खातिर कुछ ना कही पाऊ। आपका कहे के हो तो आप कही देव। तो बा, तै ना कह पाउबे ना, लाओ हम ही फोन मिलाई थे। हाँ हेलो, सुना समधी, हम एक बात कहत हई कि अगर 5 लाख रुपया तोरे नाई जुहात जुटात बा और ना देबो, तो कल्ले में आई के आपन बिटिया लेके जाओ। हमरे किया इनके कौनो रहे के जरूरत नहीं ना। अरे समधिन, कुछ हमरो बारे में विचार किया जाए। हमरे इतना पैसा रुपया नहीं ना, अपन खेत बारी बेच के कैसो कैसो हम बिटिया के बियाह कइ देन। अब आपका हम 5 लाख रुपया कहाँ से दे पाइब? हम कुछ नहीं जानी समधी, या तो अपन बिटिया लेके जाओ और या तो हमका 5 लाख रुपया देओ। हम कहाँ जाब मम्मी, कुछ हमरो बारे में सोचो। दुलार मान के हमार बिटिया रही समधिन, हम आप खिया भेजन है। जान ला करेजा के टुकड़ा रही, करेजा के टुकड़ा, अपन करेजा के टुकड़ा हम निकाल के दे देहन है आपका। हम कुछ नहीं जानी, हमका पैसा चाही तो मतलब चाही। केकर फोन है अम्मा, केसे बतलात हिउ? तार बुढ़ऊ है भैया। अम्मा, हमका दा, हम बात करी। हे ला, ले आओ। बोलो भैया, सुनाता है, हैंड फ्री करे है। हाँ ससुर जी, हम ई कहत हई कि जौन पैसवा कहे रहा कहिया देबो? अब तो तोहार बिटियो हमरे खिया आई गए, शादी बियाह कुल पार होई गए। अब हमका पैसा चाही, 5 लाख रुपया लाइके हमरे घरे दई जाओ। अरे बेटवा, तू तो ऐस नाई कहो, आखिर तू हमार दमाद है हो, तो समाज जाए तेल लिए। पहिले पैसा दियो, ओकरे बाद दूसर बात कहीं होए। अब पैसा ना देबो तो तोहरे बिटिया के जवन दुर्दशा करब हमरे सबही कि जिंदगी ताबे नाई भूलबो। ए बेटवा, आखिर जब तू हमरे बिटिया के ना समझबा, ओकर दुख तकलीफ, तू कुछ न जनबा बुझबा, तब तोहरे घरा वाले काव जनिए बुझिए? आखिर तोहरे साथे ओकर बियाह भय बा, तो तुमका तो समझे के चाही ओकर तकलीफ। कह दिहन ना कि हम कुछ सुने वाला नहीं है, हमका पैसा तो चाही तो मतलब चाही, चाहे जौन होई जाए, हम पैसा तो लइके रहब। हाँ, अगर तहार बाप रुपया न देहे, तो आगे जौन होए, ओकर जिम्मेदार तू और तहार बाप होबो, बताई देत हई हम। तो बाबूजी, हमरे बाबू के पास इतना पैसा नहीं ना, वो कहाँ से आप लोगन के इतनी मांग पूरी कर पइहें? आपका तो समझे चाही। का तोरे बाप का समझे के रहा है? कहे से पहिले ना कहे होते तो हम ना कहित, मुलावा कहि के गा रहे हैं। हमका एक ठी चार चक्का और cooler, fridge, TV, washing machine, सब आइटम मिलत रहा है। मुला हमार माई तोहरे बाप का देख के पसीज गई। रुका, रुका, तोहार इंतजाम हम कइ देई करिया रे। अरे कुछ नाहीं बेटवा, तोहार किस्मत फूट गई, इनके साथे बियाह होई गए। छोटका, काहे ना पैसा लावत हो अपने बाप से मांग के? कहाँ से हमार बाबू पैसा दे जब उनके पैसा नहीं ना? तू बोलत या दीदी ऐसन। पैसा नहीं रहा तो का करे, बड़े घर में बियाह करे लागे हैं, तब ना सोचे के रहा कि मेरे पैसा नहीं ना, तो अपने किनारे घर दुआर हेरी लेई। जितना रहा उनके उतना देहे, का करबे करे। का रहा उनका कि वो गरीब दुखिया किया हेर के कइ दिया के रहा है। हाँ? तो सब सपना देखे रहा बड़े घरे के, बड़े घरे के पतोह बनिहैं। गाल काटो नहीं के। जाए तो कल में पैसा लेके आवो, ना फूंक देब यही घर में बरि जाबू। सही कहत है बड़की, अब उनका इहे एक्के दवाई बाटे, इहे करही के परे अपने सबका। और दीस तहार बाप, वो जो अथी भैंस दे दीस, ये घर में भैंस थोड़ी रही है, वही प अतना फूली हो माई बिटिया बाप सब। जाओ पैसा लेके आओ अपने बाप से मांग के, जाओ। हम आप लोगन के हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई, हमका ये घर से न निकाला, हम अपने बाप से पैसा न मांग पाउब अब। गोड़े गिरा चाहे तो मूड़े गिरा, तहार एक ना सुनब, पैसा लावा तो लावा, और ना फिर जान लू तोहरे जीव का आज का होए। हाँ छोटका, हियाँ रोउब और गाउब केउ नाहीं देखत, हियाँ पैसा चाही तो मतलब पैसा चाही। अगर तहार बाप भियान तक पैसा लाए के ना देहे, तो परसों तहार लाश लेके जइहें, बताई देत हई। बेटा, चला यहाँ से। अब तोहरे सबका अलगे से कहे के पड़े। खड़े खड़े सोर जमाई लिहू दोनों जनी। हेलो बाबू। का बिटिया, तू काहे इतना रोवत हऊ? अगर हम जाने होई तोरे जीव का इतनी बड़ी दुर्दशा करिहैं तो हम तोर बियाह न के होई तोरे घर। हाँ बाबू, देखत है। का करी बाबू, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अच्छा बिटिया, एक बात बताओ, ई जौन बदिया मेहररुआ बोलत रही, कहत रही कि फूंक देबे तुमका, ऊ के रहा? का बताई बाबू, है हमार बड़की जेठान रही है, वो नहीं कहत रही है। का करी हमार बच्चा, तहार करमवे फूट गए। न रोवा बाबू, नहीं तहार तबीयत खराब होई जाए, के देखे भाले। परेशान न हो बाबू, जौन होए तौन तो होबे करे, का करी। ठीक है बिटिया, आपन ख्याल रखू, बच्चा हमार बच के रहू उनके सबसे। बोलबो गरियाब करिहैं तो आपन जबान ना उबेरू। हाँ ठीक है बाबू, तू रोवो गावो ना बाबू, हम एकदम भले रहबे, परेशान न हो। अरे भौजी, काहे एतना के बैठ के रोवत हऊ? बड़ी उदास लागत हऊ भौजी। कुछ ना देवर जी, आप परेशान न होए, हम रोत वोत ना है। नाही भौजाई, कौनो बात तो जरूर है जौन आप हमसे बतावत नहीं ना। का बताई भैया, तोरे भैया जौन है, और तोरे मम्मी, और तोरे दीदी, सब जने हमका कहत रहे कि हमका 5 लाख रुपया अगर ना लाए के देबू तो तुमका फूंक देबे यही घरे में। अब तुहिन बतावा भैया, हमार बाप इतना गरीब बाटे, हम कहाँ से 5 लाख रुपया लेके आई, का करी हम? उनका सबका भौजी बुद्धि लागत बा खराब होई ग बा। अरे नाय देखत है, इतनी सुन्नर मुन्नर पतोह पाई के है, मेहरारू पाई के है। और कौन जोत बा रुपया पैसा के, कौने चीज के थोरी बा हमरे घर मा, जौन वे सब यस पगलान है। तू परेशान ना हो भौजाई, हम जाए के अब्बे देखित है अम्मा का भैया का सबका समझाइत है हम। नहीं भैया, तू कुछ ना कहे, वह सब समझिए बुझिए कुछ ना, उनके सबके खोपड़ी पे खून सवार होई के बा अब। ओ भैया, भौजी का का कहे है, भौजी इतना रोवत हई? तुमका काहे इतना तकलीफ होता है? हम कही है उनका, तू काहे परेशान हो? तुमका तो हमरी ओर से बोले के चाही, हमरी ओर रहे के चाही, तो उनका तरफदारी करे आ है हमरे लगे। देखो भैया, हम केहू के तरफदारी नहीं करत हई, मुला जवन बात सही है तवन सही है। जब ओकर बाप गरीब बा, जौन ओकरे जुरा आटा दई के लई के बियाह गौन किहिस, तब ओसे अब इतना पैसा मांगे बिना कौन अकाज बाटे, कौन चीज के थोरी परी है तुमका? अम्मा हमरे कहत रही हैं कि जब तक पैसा न मिले तब तक कौनो बातचीत न होए। कहत है अम्मा पगलाई गए हैं तोरे साथे साथे। अम्मा नहीं पगलान हैं, तुम पगलाई गए हो, उनके पक्षपात करत हो। ओ भैया, एक बात बताई दई, हम गलत के साथे कब्बो नहीं रहित और ना रहब। जौन बात सही है तौन सही है, हम सही के साथे हमेशा रहित है, सही के साथ देइत है। फालतू की बात कहीं हमसे ना किया करो, बताई देत है। जौन करे को अपने दायरे में रह के कियो, अपन औकात ना भूलो। दादी अम्मा, आप काहे नहीं कुछ अम्मा अम्मा का समझौती? देखत है सब कितना हमका परेशान करते हैं। का करी हमार बच्चा, अब हमार कोई नहीं सुनत है घर में, कोई नहीं सुनत बच्चा। हमार जोर जांगर घट गया, बुढ़ापा के शरीर है, का करबे करी? उ मोटकी हमार कहा सुना नहीं मानत। का तो बच्चा बहुत खलता है कि तोहरे बाप से दहेज मांगत हैं सब। हमार बाबू फोन किहे रहे आज, कुल बात सुने हैं इनके सबके, हम बतुआत रहेन तब बहुत रोवत रहे अम्मा हमार बाबू। बच्चा, रोइहैं तो हइये, जब बिटिया के इतना बड़ा दुख परा बा तो बाप महतारी रोइहैं ना तो और काव करिहैं? का बतावत हउ, हैं? इनसे आपन दुखड़ा रोवत हउ, ये बचाई लेइहैं तुमका हमरे लोगन से। अरे हम कुछ नहीं बतावत रहेन, हमका ना मारो, हमका छोड़ देओ। ए अम्मा, उहे मट्टी के तेलवा का डिब्बा उठाए लाओ तो और रसरी लेहे आओ, आज हम बताइत है।